साथियों नमस्कार, इस समय मैं मौका पर जहां भी हूं यथास्थिति बरकरार हूं। ये हमारे आदरणीय गुरु जी हैं, हमारे मान्य पूज्य ब्राह्मण हैं आदरणीय श्रीपत शुक्ला जी महाराज, जो युवा दिलों की धड़कन हैं, जलती आग हैं, धधकती चिंगारी हैं, आग का ग्वाला। तो ये बोए हैं जोंधरी। तो कहा गा है कि अगर बोए हो जोंधरी के, जहका चाही जोंधरी के डोंड़ा और घर होए जिला गोंडा, तो जान लियो ई होए जिला गोंडा। तो ये बोए हैं भैया जोंधरी, और इनका आओ बाली तूर का, इनका डोंड़ा काट के लइके जाओ। हाँ पंडित जी, बाकी इनका नंबर है पंडित जी इधर 8874265211। तो जोंधरी के डोंड़ा सरामा गाँव में है इनका, बाकी ये पंडित जी हमारे हैं भैया, जोंधरी के डोंड़ा काट के लइके जाओ, बाली तूर के इनके दे जाओ। हाँ पंडित जी। हाँ। और ये हमारे पीछे जो है मुक्तिदास यादव, घोड़ा वाले, राजाराम चौराहा। घोड़ा वोड़ा के अगर बुकिंग बंधावे के है तो इनसे संपर्क करो। हाँ, तो इनका लेकिन पंडित जी के भैया जोंधरी तुराए के डोंड़ा उठाए ले जाओ। हाँ पंडित जी। घोड़ा वाले ले जाए। घोड़ा वाले ले जाए डोंड़ा एक हाथ है। हाँ, कहेन दुई दुई टाली का अगर जोड़ा हुए तो जान लियो जिला गोंडा हुआ है। अगर वहू टाली पे लदा अगर जोंधरी के डोंड़ा हुए तो जान लियो जिला गोंडा हुए। बाकी मोहारे घोड़ा हुए। और बंधा मोहारे पर अगर घोड़ा हुए तो जान लियो जिला गोंडा हुए। हाँ, और रस्तम पर अगर रोड़ा हुए तो जान लियो जिला गोंडा हुए। तो इनका जोंधरी के डोंड़ा भैया कटाओ। बाकी पंडित जी का हमरे एक गाना है कि तू फूल बना बगिया के, हम भंवरा बन जैती। ये हमारे पंडित जी गावत हैं कि तू फूल बना बगिया के, हम भंवरा बन जैती, और तू पास बैठा हमरे, हम देखत रह जैती, है नहीं? बाकी इनका जोंधरी के डोंड़ा कटाए लियो भैया, बाली तूर के डोंड़ा काट ले जाओ, फ्री सेवा है। और नहीं मार दे है मंतर बच्चा। हाँ, बियाह गौन यही करई हैं। तो कुछ इनके बारे में सोचो, इनका फ्री करो, लगन चले वाली है।